भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। मुँह खोल के देखावा ललना कैसा, 3:30 बजे, 3:30 बजे ललना जनम लिहले, 3:30 बजे। का बात बा बड़की जीजी, सोहर ओहर गावत बाटिउ, केहू के लड़का वड़का तो नाई भय बाटे? अब का बताई रे बहिनी, का बताई, तोरे लड़का वड़का भय रहा, अब तू गाँव आवे वाला रहा नहीं हुआ, तो हम सोचन अब आए बाटिउ, लड़कवा बाटे 3-4 साल कहिया, तो लाओ यहीं गाय ली सोहर वोहर। नाई, नाई, बड़की जीजी, बहुत नीक किहू। सोहर ओहर गाय दिहू, बहुत थोड़ा शुभ होवत बाटे। सोहर ओहर का जो गाय उठत है, तो बहुत शुभ होवत है। इसे एक आध सोहर और गाय दियो बड़की जीजी, सुन ली हमहू थोड़े के। चलो, गए बाटे वही लोग खेतवा मइहाँ, तो चलो अपने सब थोड़े के नीक नीक खाना बनाए रहा जाए, तो उन्हें ये लोग जाने तो कि अपने मइहाँ सब मिल बांट के एकदम से रहत है। अरे हाँ रे छोटकी, हाँ सही कहत बाटिया। लाओ अच्छा, एक सोहर हमरे याद बाटे, गाए रहन पहले, गाय दीत बाटे, लेकिन तो हाँ, और चल छोटकी, तहूँ अपन जल्दी जल्दी काम कर लिया जाए और नीक नीक खाना बनाए लिया जाए, मुर्गा उर्गा भेज दे कलुआ का, ले आवे, बनाए डाला जाए मुर्गो थोड़े कहिया, बिरयानी उरियानी बनाए दिया जाए और रोटी फटाक से निबेल लिया जाए केहू। हाँ त लियो सुनाइत बाटन, दोनों जनी सुनो, बहुत नीक सोहर बाटे। भादों के रतिया भयावन घटा घन घेरेली हो, ए ललना चम चम चमके बिजुरिया डहर नाही सूझेला हो, ए ललना चम चम चमके बिजुरिया डहर नाही सूझेला हो। अरे बड़की जीजी, बहुत नीक सोहर बाटे, पता नाई कान के जब बिडौआ जे लोग देखत बाटे, इनके लोग के नीक नाई लागत बहिनी लोग कहिया। अगर जब केहू के लड़का उड़का भय रहा, ई सोहर पूरा याद करके अगर जो गाय दियो ना, तो कसम से तहर नाव होई एकदम से। और हाँ भैया बाबू लोग, चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए आप भी बहिनी लोग सब जने। अच्छा हाँ, दोनों जनी सुनो, अब बहुत होई गए, ठीक बा? अब चलो फटाफट काम के निपटा लिया जाए, खाना पीना बना के रखे रहा जाए, तौने वही लोग आवे थकहारा तो नाश्ता वास्ता बना के पहले दिया जाए, फिर ओकरे बाद खाना पानी दिया जाए। चलो सोने उठो। अब भैया बाबू बहिनी देखो आपे लोग, बड़की दीदी और दीदी हमसे कहीं कि जाइत बाटे चन्नी पहिया, भैंसी के कोयर पानी बाले और भैंस ही हटावे, हमरे सब कोयर भूसा कई के आवा जाई, तब तक थोड़ बहुत काम तू निपटाए रही। अब हम भैया बाबू लोग बहिनी, हम पूरा काम निपटाए के एकदम कुल बनाए बनाए के रख दिए बाटी। अइहे दोनों जनी देखिहे तो एकदम से खुश हो गई हैं, जान पायो? हमें और थोड़े मारे जाने लगी हैं। हम अपने परिवार के एकदम पकड़ के रखा चाहित बाटे, एकदम उनके साथे रहा चाहित है, हम बट के नाई रहा चाहित। यही नाते हमें काम वाम करे में कौनो दिक्कत परेशानी नाई होत, हम पूरा काम कर डारी था अकेले। अब आप सब लोग देखत हो कि हम दुई मेर के बिरयानी बनाए बाटी, दुई मेर के बिरयानी एकरे नाते बनाए बाटी कि हमरे जीजी कहिया हैदराबाद के बिरयानी बहुत नीक लागत है बड़की दीदी कहिया, तो उन्हें खातिर हम अलगे बनाए दिहे बाटी। और एक बिरयानी और बनाए बाटी, ई बड़के भैया का हमरे बनवारी के बहुत नीक लागत है, एकरे नाते बनाए बाटी, हम सबके पसंद देख के बनाए बाटी। और नाश्ता बनाए बाटी, अब ये सबका नाश्ता दे दिए फटाक से नी, रोटी और गोश्त बनाए बाटी मस्त एकदम से बिरयानी और सब्जी उब्जी। यार हम कौन सब्जी रोजे का बनाए, रोजे बनत है। आप लोग से हम का बताई, अगर जो हमारे कुछ छोट देवर होत ना तो हम कौन गाना गाई बताई आपसे ना। अरे भाग चलो भौजाई देवर धक्का मारत है, भाग चलो भौजाई देवर धक्का मारत है, आलू गोभी के तरकारी दाल भात मांगत है, आलू गोभी के तरकारी दाल भात मांगत है, सोने पर के सुगना सुहावन मांगत है, भाग चलो भौजाई देवर धक्का मारत है। अब का बताई भैया लोग, हमरे एक छोट देवर ना है, नहीं तो हम बहुत मजाकिया ही, अपने देवर से हम बहुत मजाक करीत, ओका एकदम अपने बेटवा निहाय प्यार दीत हम। तो कुल बात छोड़ो, बड़की दीदी और छोटकी दीदी आवत हैं। अब देवर और भौजाई में एकदम महतारी और बेटवा का रिश्ता होत है, तो ओका कुल एकदम यह सजोए के चले के चाहिए भैया, बस इतना जाने रहो। ई का रे छोटकी, हम तोसे कहन कि थोड़े मोर काम करे रहे, निपटाए रहे थोड़े बहुत, लेकिन तो पूरा खनवा बनाए के रख डारी एकदम से ना। और दो दो मेर के बिरयानी का करे बनाए बाटे, नाश्ता बनाए के रखे चल तो ठीक बाटे। और सब्जी अब्जी कुल वैसे बड़ा सब्जी बनाई बनाए करी, खाली खालो है, तरी बढ़ाए का गोश्त बनाए जो, दो ठो बिरयानी बनाए जो, दो मेर कहिया रोटी वोटी बनाए जो, का बात है? अरे जीजी, अब हम आपसे का बताई, हम सोचे ना आप लोग कमा करे गवे करा बाटे, तो हम थोड़े मोड़ काम निपटा के रखे रही, जौन बनाए पाई तौन बनाई, और हम पूरा बनाए लिहन, तो कौन बगत भे, मने आपो लोग तो आराम कर लेबो आए कहिया, अब आए कहिया भिड़ा तो नहीं रहा पड़ी। अरे बहुत नीक हमार बिटिया, बहुत नीक, तू हमरे सबके बारे में इतना सोचू कि वहाँ कमवा करत तो आओ हम कमवा कइन डारी। हाँ, बैठा नाई सोचू कि हाँ हम बैठ के आराम कर लिए हैं तब करब अगोरी नाई। अब बताओ हमरे लोग के केहू अलग नाई कह सकत है बच्ची, नाई तो देखत ही आजकल के समय महिया देवरान जेठान महिया तनिको भर पटत नाई, लेकिन हमरे न कहिया एकदम से ना अपन बहिन बन के रहे के चाही, और ऐसे रहा जाई हो। और जीजी, ई दू बिरयानिया बनाए बाटी दू मेर कहिया, जवन आप कहिया हैदराबादिया बिरयानिया बहुत नीक लागत है, तो हम कहेन लाओ बनाए दी दीदी खत्ती, खाए ली है। और फिर ओकरे बाद एक ठो बिरयानिया बनाए बाटी, तो भैया कहिया बनवारी कहिया बहुत नीक लागत है, नाते ये काम बनवाए लिहन बाटे। अरे का बताई बच्ची, हम तुम्हें फोकट में उल्टा सीधा बोल देन, हमें बहुत पछतावा होत बाटे, लेकिन माफ कर दियो, अपने दिल में कुछ रखियो रखियो ना। अब का बताई, गुस्सा लागे पहिया इंसान बोल जात है। अब तुही हमरे जगह पहुंचे, तुही बोल जाते, लेकिन हम जाने ना रहन कि यही में रहबू। लेकिन तो चलो, जौन कुछ होई माफ किहू। अरे दीदी, तू फोकट कहिया कान का कुल बात सोचे, तू हम कुल कब कई भूल गए बाटे। हम इतना जाने थे कि आप दोनों लोग हमार बड़ी बहन हो, हम उतना जानी थे और कुछ नहीं। अपने बहन महिया झगड़ा हुआ करत बाटे, ठीक बाटे, कौनो बात नहीं। अरे तो राम दे बताइत बाटन छोटकी, अब्बे अइहैं वही लोग ना तो देख के एकदम से हैरान होइ जइहैं। और उनके सबके मन पसंद कहिया पकवान बना बाटे, एकदम से ना कम सुरुआ कहिया बनाए बाटियो, देखत बाटियो कम जूस बाटे, गोस बनाए बाटियो, और फिर रोटी बनाए रख दिए बाटियो घी वाला, और बिरयानी दू दू मेर के बना बाटे, सलाद उलाद काट दिए जाई, प्याज वाज रखा बाटे, टमाटर वमाटर, एकदम से ना खुश होइ जइहैं अब्बे वही लोग तो। अरे दीदी, ई जौन बिरयानिया बनाए रही बाटी, बनवारी खाए तो डेली कहे बहुत नीक लागत है हमें ये मेरहुआ, और ये मेरहुआ भइयो कहिया बहुत नीक लागत है। वह सोचे रहन हम कि भइयो के नीक लागत है, बनवारी को नीक लागत है, तो दोनों जने कमाव करे गए बाटे, तो लाओ बनाई दी, अइहैं तो थोड़े खुश होइहैं, थका हारा रहिहैं, खइहैं मनपसंद खाना तो। अरे तो यही बताओ बच्ची, तो कब जाने, कैसे जाने बनवारी के, कहाँ मिले, कैसे कैसे का भरा, कुछ बताओ तो हमरो सब तो जाना जाए। अरे दीदी, अब कुल का बताई, वो कुल बहुत लंबी कहानी है। हमरे सब स्कूल में पढ़ा जात रहा, तबे से ना हमरे सबका सिस्टम कुल चलत बाटे, और तबे से ना एकदम से ना। अरे स्कूल में ना चलत रहा, तबो तो कुछ बातचीत आगे बढ़ा होई, कैसे का भय, कौन चीज भय, तो कुछ तो बताइबो। ए बच्ची, 4-5 दिन होइगे साथे रहत है, और अपने सबके तब ना देर से बोला बतुआवा जात बाटे, उठत बैठत खाना पीना सब कुछ सथवे होत रहा, लेकिन तो कब्बो नाव नाई पूछन, ना जाने कोशिश किया, लेकिन नउआ बताई डारो का हुआ बहनी, जाने तो रही छोटकी। ए दीदी, हमार नाव बाटे चंपा, और हमें चंपे कह के बुलाई, बहनी वहनी हमें कह के ना बुलाए बुलाई, ठीक बाटे, हम तुमसे छोट बाटी। अरे दीदी, हम तो कह रहे हैं कल्लू भैया का बियाहवा अबकी जलिया राव कह दिया जाए, हमहू कुछ पैसा वैसा सेविंग करके रखे बाटी, ठीक बाटे, और अबकी कह के निपटाई दे, नहीं तो उन्हों के उम्र होत बाटे, ठीक बा? हाँ रे, हाँ, हाँ, छोटकी, हेर जात बा बियाहवा, बस कौनो मेर से मिले उले अबकी कह के निपटावे बाटे कौनो मेर से, नहीं तो ऐसे लेटम लेट हो जाई तो बात के फिर बियाहवे ना होई ओकर। अच्छा, हाँ, हाँ, चलो छोड़ो, तू बात ना घुमाओ, तू ये का बताओ कि तोहरे सबके लव स्टोरी कैसे बढ़ा रहा, कैसे का भय आगे, कौन मेर मिले, कैसे कौन चीज, कैसे बियाह का प्लान बनाए उनके शादी हुए के बाद, ये का कुल हमें बताओ, हमें सब सुना चाहिए बाटे। का समझ ली, हमें सब एक ठो दोस्त होई, एक ठो दोस्त समझ के बताइन डारो। तो भैया बाबू सुना जाए, हमार अगर जो लव स्टोरी सुने को है, तो यह एपिसोड बनाए मिली, आपका अगला एपिसोड देख पड़ी, एकर दूसरा पार्ट। ओमे आपका हमार लव स्टोरी सुने मिल जाए कि कैसे हमरे सब मिला गए, का भय, का नाई भय, ओकरे बाद कैसे शादी के प्लान बनावा गए, सब कुछ आपको ओमे सुने के मिल जाए। तो अगर जो उ वीडियो देखे को आपको, तो उ कल के डेट में आप लोग के मिली, जौन कि आप देख सका जाता है। अगर जो देखे को तो भैया चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और बेल आइकन को प्रेस कर लिया जाए, ताकि वो नोटिफिकेशन आपके लगे सबसे पहले चला जाए कि वीडियो आ चुका है और लोग आप देख सका जाए। भैया बाबू बहनी, यह वीडियो से आप लोग के ई संदेश देवा चाहा जात रहा कि आपस में हमेशा मिलजुल के रहे के चाही। केहू दूसरा के बात सुन के आपस में कब्बो भी झगड़ा नाई करे के चाही, कहा सुनी नाई करे के चाही, अनबन कब्बो ना करो। काहे से परिवार के पकड़ एकता में है। अपन एकता बनाए के रखो, दूसरा के बात ना सुनो। दूसरा तो चाहते हैं कि आप अलग हो जाओ। तो अगर जो आपको वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब कर दे, बेल आइकन को प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो आवे पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।